हो ड्राइवर, अरे खोलब्या गेटवा ओटवा, दुलहिनिया उतरे कि ऐसे खड़ा रहब्या लइके? देखो कब से हमरे लोग उतारे ताई खड़ा है, तू बिना उतराई लेहे खोलब्या ना। अरे खोल देव गेटवा, हमरे लोग उतार लेई दुलहिनिया। बताओ, वहीं बेचारी बैठी हो। अरे खोले तो हौ मलकिन, लेकिन जब तक 501 पाइब ना तब तक खोलब ना। ई हमार नेग होत है, जनबे करत हो कि दुलहिन उतराई हमार नेग या। जब तक दुलहिन उतराई नेग पाइब ना तब तक गेट खुले ना, चाहे 2 दिन बीत जाए। देखो दखिनहिया, देखो, पैसा वैसा के जुगाड़ करते और लौते देते, नाहीं तो ऐसे खड़ा रहे खोई, खोल ना सकते हैं। अरे ड्राइवर ऐसन हो ना कि खोलिए ना। जिज्जी, ये तो सबके नियम हो, बिना पैसा पाए ना खोलते। का एक्के जन का है ना, एक नियम ना हो, सबके नियम हो, बिना पैसा पाए केहू ना खोलिहे जिज्जी। जब पाए जइहें तो अब्बे खोल देइहें। अगर ये ना करिहें ठनगन, तो इनके लोग का पैसवा कहाँ मिले? अरे जिज्जी, अरे जिज्जी, ना देख तो, ये देख ले, ये देखो, ये अपने बिटिया के देख ले, ये मिंकी काव करत हैं कहाँ बैठ के। देखो, ये इतना सजी बजी गाड़ी आए और चढ़ के वही बैठ लिहीं, इनके कौनो डरिए ना लागत हो। का मिंकिया, कहाँ वो पे चढ़ के बैठ ले रे? अबहीं तक दुलहिन ना उतरी और चढ़ के देखा कैसे करे बैठ लिहिस। तो एक लड़कियाँ जात ना बे, इतना बड़ी होई गई, लेकिन एक लड़कियाँ लड़कियाँ रह जात बे, एक लड़कियाँ जात ना हो। और देखत हो अबहीं दुलहिन ना उतरी हो, लेकिन एका तंचो डर ना लाग बा। माई, माई, हम काहे बैठे बताई? जब तोहरे लोग चारों ओर से खड़ा रहे, हम देख ना पावत रहे। हम के हम ए पे चढ़ के आई देखी, ए पे चढ़ जाबे, अब्बे हम देख लेब दुलहिनिया का, लेकिन देखात ना बा, दुलहिनिया तो ओढ़े बाटे, एमे कुछ ना हम देख पावत है, चढ़ के बैठ गए तबो। देखो जिज्जी, बुलाए लेव मिंकिया के, ना देखो ई है, ये कार्य में अब्बे कुछ हो जाए ना तो पैसा देबो, भाई उतराइए ताई लखा था, वो वहू देख परे। वो बैठे से ना करवा टूट जाए, बैठे देव, लड़के हैं बैठे देव, हमरे लोग बैठ जात हो पे, वो करवा ना टूट जाए, इनका खेले देव। अरे मलकिन, जल्दी से देव पैसो वैसो, चलो, हम ही बैठा रहबो का? हमें औरो लगन देखे खाओ, अब देर होए लागे, फोने फोन आवे लागे। लेव चलो खोलो, पाई गयो ना पैसा, तो कहीं पैसा चाहत रहो तो खोलो चलो, अब देर होत हो। हाँ मलकिन, निकारू तो, हम तो जानत रहे एक एक ना देबू, लेकिन निकारू तो। 500 मांगत रहे, 500 के अलावा बहुते नोट निकार देहू। अरे कुल तुका उतराइए ना देत है, हम तोहार किरायो देत है, हम किरायो तो बाटे। वो कुल है हम देत है, कुल उतराइए ना हो। बगल हो मलकिन, बगल हो, तोहरे लोग वहीं हो, कैसे खोलबो? बगल हो वहाँ से, अब छोड़ो गेटवा। चलो चलो जिज्जी, कुछ गावो, कुछ गावो, गेट खोलत है, कुछ गावो जल्दी दुलहिन ताई, नहीं तो गइबो ना, दुलहिन उतर जइहें जल्दी से। धीरे धीरे पाँव धरो ए दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरो ए दुलहिनिया, तेजी से चलबू सास तोहरी हँसिहें, सास तोहरी हँसिहें, सास तोहरी हँसिहें, हँसिहें ये गौआ के लोग दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, तेजी से चलबू जेठ तोरी हँसिहें, जेठान तोरी हँसिहें, जेठान तोरी हँसिहें, हँसिहें ये गौआ के लोग दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया, धीरे धीरे पाँव धरू ए दुलहिनिया। उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में, उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में। उतरि जाओ ये जनक दुलारी अवधपुर नगरी में। सासू तुम्हारी माता कौशल्या है, सासू तुम्हारी माता कौशल्या, ससुर तुम्हारे दशरथ जी। उतरि जाओ जनक दुलारी अवधपुरी नगरी में। अरे जिज्जी, हम तो कहबे जल्दी से उतारो, जल्दी से, जल्दी से उतारो, बहुते देर होत हो। और चलो। तोहरे लोग के ना हाथ पैर बा का उतारे ताई? हमें सब जने कहत हो, उतारो, उतारो। तोहरे लोग ना उतार सकते हो, आहो सब हियाँ देखे, सिर्फ खड़ा रहे, सिर्फ सब जनी बड़की जिज्जी के लख लेव, बड़की जिज्जी का करिहें, का करिहें। अपना सब जनी केहू के याद ना आवत कि कुछ करे खाओ। जिज्जी, हम उधरिया से उतार के घर में हलाए देत है, तोहरे लोग रहे देव। उधर हलाए देत है, इनका कह देव करवा लेके जाए। और चलो, आओ चली पार्को में थोड़ी देर घूम आई। देखत हो कितना गर्मी लाग गा हो। चलो, हाँ, मोर मन कहत हो पार्को में चलाई का, लेकिन तोहने चलबे ना करता, का करी, दुलहिनी के पीछे पड़ा हो। दुलहिनिया तो उतार के घर में हलाए दी हो ना, तो चलो तब का। अरे जिज्जी, दुलहिन उलहिन उतार उठी, अब आपन वहीं जाए, अपने घर में दुआरे में जाए। और चलो आओ चली, थोड़ी देर घूम आई, घूम टहर के आई जाए तो देख जाए। तोहरे लोग तो जिज्जी बैठ गए हो, इतना थक गए रहो दुलहिन उतारत उतारत, लागत तोहरे लोग के पूरा थकैया लाग रहा हो, हमरे ना लाग रहा हो, हम तो रहे ना सथवा, तोहरे लोग बैठ गए हो। और ड्राइवर कहाँ पीछे आए ले हैं? अपने लोग कहे वहाँ पार्क में जाए, देखो गाड़ी खड़िया के आए कि यहाँ पहुँच गए। का हो ड्राइवर, तू कहाँ जात हो? हमरे लोग तो घूमे आई गयो, तू चल पड़ो का? कहाँ हियाँ आई गयो घूमे हमरे लोग के पास? ले तोहरे लोग देखो भैया, हम जात हो ना, तोहरे लोग गलत इल्जाम लगाए देबो, कहीं हमें पकड़ाए देबो केस ओस बनाए के। तीन तीन लोग हो तो हम बदनाम होइ जाबे और हम भागे यहाँ से। मेहरारू झमेला में ना फंसे के चाही, जहाँ दो चार ठो मेहरारू रहे वहाँ तो भैया कतई न जाओ। अब सबसे बताए देत है, सब लोग सुन लेओ, वहाँ केहू न जाओ। भैया तोहरे ही सबसे कहत है, सब जने वीडियो देख के चला जात है, लाइकिया ना करते राजू। अरे सब जने वीडियो देखत है, लाइकियो कइ द्या, शेयरो कइ द्या, और सब जने सब्सक्राइब कइ द्या भैया। तोहरे सबसे कहत है, तोहरे सबके भरोसे है भैया। अगर तोहरो लोग के आवे क होए घूमे टहले तो आवत जा, तोहरो लोग घूम टहल लेओ। देखो कितनी अच्छी जगह बा, इतना अच्छी जगह बाटे कि का हम बताई तोहरे लोग से, आए के देखो सामने से, बहुते अच्छी जगह हो भैया। जिज्जी, जिज्जी, बिचवा में ना हल मिले, मना कहत बिचवा उचवा में चली हल के, जौन पेड़वा है, पेड़वा ओड़वा के लगा बैठी जाए। यहाँ तो जहाँ बैठे है, यहाँ धूप लागत हो, और पेड़ जहाँ हो, हुआँ बीचे में पड़ जात हो। चलो तो फूल लतियाई जाए, पूरा फुलवा पर के चले के पड़ी, नहीं तो चलतो वहीं बैठी तो। एका दखिनैया का, एका दखिनैया, जहाँ जाई 2 मिनट में उबे, और बना लियाए का आवत, कहे बड़की जिज्जी चली गई, हमें लियाए के ना गई, तब बड़की जिज्जी गलती निकाल दे। और ऐसन आए तो हमेशा उबियाने रहे, इनका हमेशा छाया चाही, पता न कहाँ इनका छाया मिले। चलो, चलो फुलवा बचाए बचाए पैरवा रखो, चलो बिचवा हम सब जने खड़ा होई। आ देखो पेड़वा जहाँ हव ना, बहुत अच्छा छाया है, सही है दखिनैया कहत हव। हियाँ तो धूप लागत हो, हियाँ शाम के आवे लायक हो, अपने लोग दोपहरे चला आए हैं। अरे बताओ बहिन, ठीक 12 बजत हो, 12 बजे आओ तो धूप न लागे। जिज्जी हम तो कहबे जौन ये हमरे पिछवा पेड़वा हो, देखो कितना सुंदर हो, उधरियन मुँहा करो, देखो कितना सुंदर पेड़ है, चलो वही के निचवा बैठो। जिज्जी यही पेड़वा के निचवा, यही पेड़वा के आओ, ये देखो कितना बढ़िया छाया हो, यही निचवा बैठो एक आध घंटा, चलो तब। हाँ चलो दखिनैया, ललकी सही कहत हो, बहुत बढ़िया छाया हो पेड़ के नीचे हो और बहुते सुंदर लागत हो। वहीं चलो बैठ के का ठो फोन वोन लेके आओ, फोटो खींच लेवा जाए। फोनवा कहाँ की हो, ले आओ ना, गाँव दो ठो फोटो निकाल लिया जाए। अब्बे ले चल के घरे दिखावे क होए सबका। अरे जिज्जी, जिज्जी दुलहिन के दिखावे क होए। अब्बे चले क होए, कहाँ दुलहिन देखे है, उतार के आ है। अब्बे चले क होए, दुलहिन के दिखावे क होए जिज्जी। हाँ सही कहत हऊ दखिनहा, सही कहत हऊ। चलो ना, तो चलो फोटोया खींचो, वहीं से चलो छाहवा से खींचो, छाहवा से फोटोया निक्के आए, और धुपवा में से अच्छी आए हुए ना। चलो तब ठीक हो, चलो जल्दी से वहीं नीचे बैठो। चलो ललका जल्दी चलो, बहुत देर होत हो, तो जहाँ चला थो रुकी जावत हो, तंचिक चलबू तो को रुक जाबू, रुक के पता न का देखे लागत हो।